हेलो दोस्तों, आप सबका स्वागत है फिर से हमारे एक नए ब्लॉग में। तो भैया रे, आप सबका दिखावे चलत ही एक बहुत अहम चीज, आप सब ब्लॉग में बना रहें। तो भैया रे, आप सबका दिखावे चलत ही, एका देख के बतावें कि ई का चीज आ और का चीज में यूज होए। बाकी इधर आप सब देखत होइहें, ये होत सुबेर खाना पे गिरत ही। नमस्ते भैया रे, गुड मॉर्निंग, राम राम। और कैसे हैं, कमेंट में जरूर बताइए। मुँह गपर गपर चलत रहत है। जिंदगी खाइन बिना बनी बा, ठीक बा? अरे तो खाए बिना जिंदगी बनी है तो का हरदम खाते ही रहे का? और का, खाए पे मस्त रहे। एक पैसा क काम धाम नहीं रहत भैया। ये आप सब जौन देखेन होइहें, अगर आप सबका ठीक बा? के 8 बजे सोए के उठिस? आय और का भैया रे, 3 बजे उठित है, वीडियो एडिट करित है, ओकरे बाद ओका पब्लिक करित है, तब जाके आप सबके लगे पहुँचत है। तो मेहनत के ज्यादा करत है, ये तो आराम से सोवत ही। हाँ, तो हम उठी सुबेरे, खाना पीना ना बनाइत है, जेकर जौन काम बा, उ काम आपन करत रहत है। बहुत काम करत हूँ। इधर यह पूरा मंच तैयार है। वह उधर गुन्नू आ, पापा हमरे, अम्मी है, उधर हमार बहिन है। ई भैया रे, आप सब देखत होइहें का चीज आय, का अगर जानत होइहें तो कमेंट में बताइहें, और ना जानत होइहें तो भाई हम बतावे चलत ही। भैया, ई आटे कोहड़ौरी। अब एका केकरे के आप सब खिया काव कहत ही, एका कमेंट में बताइहें। और इधर सोयाबीनो बोलत है ना वो। सोयाबीन बोलत है? पंजाब में पंजाब में का? बढ़िया। बड़ी। भैया, एहमा का का मिला है? सबसे पहले तो जौन आटे कद्दू मिला है, जौन की भुअरवा कोहड़ा जेका कहत ही, और जौने के पेठा बनत है। ओकरे बाद हरा मिर्च, गरम मसाला, धनिया, ओकरे बाद और का पड़ा है? अदरक। हाँ, मिर्चा तो बता दी नहीं। अब देख लें, ई जान ले कि का चलता है, ई जान ला मशीन चलती है। तो भैया अरे, आज आप सबका दिखाए कोहड़ौरी। यही हमरे अम्मी। हमरे बूढ़ा ही हैं। ए, मुँह ना देखा तो। का मुँह ना देखे, का खराब बा, का खराब बा? तू अपन देखा वाह, पहले। उधर गुन्नू आवत यहाँ दौड़त दौड़त। ए बेटा, गुन्नू। अखिया में का जन का पड़ी गए हमरे। अखिया में है कोहड़ौरिया भर ले, अखी बहुत मस्त रहे। तोरे आँखी चितौब ना। हमरे आँखी न चितौबू, लेकिन जौन आटे कम से कम जान ला, काजर का काम करे भैया रे, एकदम परपराए मस्त से, जतना जान ला रात भर एक कचड़ा होए आँखी में से बह जाए। ला तोरे के हम लगा दी, तोका ज्यादा काम रहत ना, मोबाइल में ज्यादा काम करत है, इबन ला तोरे लगा दी। हाँ, हमरे लगा देबू, हम तो चश्मा लगाए रही थे। तो भैया रे, देखत हुई आप सब, धीरे धीरे, धीरे धीरे भाई पूरा साड़ी भरी जाए। का लखतिया, फटाफट कोहड़ौरी दे, ठीक है? देत तो ही। भैया रे, आज के मौसम बहुत मस्त है, मान के चलें थोड़ा सा कोहरा रहने आज सुबह, ओकरे बाद हल्की हल्की धूप खुली, ओकरे बाद धूप के आगे जनता यहाँ हर चीज हेराई जात है, कोहरो हेराई के जान ले। आप सबका दिखावे चलते ही। तो भैया रे, आप सब देखत हुइहें नीचे मटर है, जौन की ये फड़ चुकी बाटे, आप सब देखे नहीं है तो हमरे घरे के जस्ट पीछे बाटे। ई मटर होइगे, इहो मटर, उधर आलू, चना, इधर अरहर। अरे, आप सबका दिखावे चलते एक जनी के बहुत ज्यादा जौन आटे, मान ले हमार बिटिया ही, लेकिन इनका जब पढ़े जाए को उतना देहा कैसे मुँह बनावत ही, कैसे मुँह बनावे? अनमोल खुश रहत हो ना स्कूल जाए में, बता देता। भैया भारद्वाज एकेडमी में पढ़त ही। अनमोल का कौने क्लास में है? Class third. Class third. तो भैया रे, इनका जब पढ़े जाए के होत है ना, तो पहले का करत ही, रातिन की जौन आटे बुखारे उखारे के नाटक कइ लेत ही, जइया सुबेरे जाए के ना हो। लेकिन सुबेरे तक बुखार अउबे नाहीं करत, तो करबे का करे? तो फिर जाए के पड़त पढ़े। कहता अनमोल तोरी के ना, हमरे अम्मी हमका डंडा लेके ना खेदत हैं। इनके अम्मी इनका डंडा लेके भेजत रही। अच्छा काम करा, मुँह ज्यादा चलता है, हाथ कम। तो भैया रे, आप सब देखत होइहें धीरे धीरे ई का है, ऐसे सब भर जाए। जब भर जाए तो बहुत अच्छा लागे। खड़ा हो रहबे करबे के ना, कहबे ला तनिक दवाई ली जल्दी हो जाए, कहबे चला चिल्लाए लगबे। अरे चिल्लाए लागा, बताओ दिया, चिल्लाए का आदत तो तोहार है। कहाँ चिल्लाई थे हम? जितना शांत रही उतना तू हमको बोलत रहा, ठीक है? का बोली? मैंने वीडियो में ना दिखावत है बस कि हम इनके ऊपर रोब झारी, मगर असील हम का कहते हैं का? रियल में ही बाटे कि नहीं भैया, सिल जौने पे वो पीसा जात है, असल ना आया होता है, इनका सिल आवता है। रियल में ये हमरे ऊपर हुकुम चलावत है, इतना ना चलावे के चाहिए, ठीक बा? अरे हाँ। यार इतना कंजूस बाटेन, कल आवत रहे रास्ता में मेला रहा, कहे एक ही गुब्बारा खरीदा खड़ा होइके, मगर खड़ा होइके गुब्बारा ना खरीदे, लिए चला है। का है, लड़कियां ही का भैया रे, पहले आप सब बतावें। हमार बिटिया कहबे ना आवे तो कैसे खरीद दी? मोला मोला कहत ना रही से। अरे अब हमका का पता मोला के का कहत है, हम जानी आज मोला कहत है। हाँ। हाँ, आईफोन क्या? भैया रे, पहले बहुत आईफोन क्या कहत रही ना? तू सब तो छोड़ा था, चिढ़ा चिढ़ाई के। हमरे के एक भसुआ रहा आईफोन क्या? तोहरे खिया के सब वैसे भसुए है, जान ले। आधा अवधी है, आधा खड़ी हिंदी है, आधा गुजराती मराठी। मिक्स वेज बा। मिक्स वेज तोरे हियाँ का आदमी में यहाँ त का करे और? तोरे खिया बहुत नीक नीक बाटे, बेइज्जती करत बाटे जैसे। या चला फटाफट हाथ डुलाए रहा है का, जल्दी जल्दी खत्म करा, चला क्या वीडियो शूट होए। कितनी ठंडी पड़ती है, कैसे हाथ काम करे एमन? बहुत ठंडी पड़ती है। अपना जूता, मोजा, टोपी लहाए खड़ा बाटे। हाँ, झूठ बोले कुछ हद होत भैया रे, आप सब देखें, या गोड़ खाली है, मूड़ तो देखे नहीं है, खाली है, बहुत झूठी नहीं है। इनका जान ले, इनके स्कूल में झूठ बोले के रिकॉर्ड का ऊ मिला है अवार्ड। तू गए रहे हमरे स्कूल में देखे, जौन बहुत चला बाटे। तोरे स्कूल के उनके प्रिंसिपल का नंबर हमरे केम बा, फोन के पूछे रहे, समझो कि नहीं आए? हाँ, फोन के। तो भैया रे, आप सब कमेंट में बताइए वीडियो कैसे लाग। अगर वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का शेयर करिए और वीडियो का लाइक करिए। जे भैया नए होइहैं चैनल का सब्सक्राइब करिए। अपन वीडियो न बता देना ना। तो भैया हमार वीडियो जौन आटे सूरज ब्लॉग कॉमेडी पे पड़ चुका बा, आप सब जाएं और देखें नकछेद पकौड़ी वाले। टाइटल के नाम नकछेद पकौड़ी वाले और पकौड़े की दुकान आप सबका थंबनेल पे मिले। तो वीडियो देखें और कमेंट करके फटाफट बतावें। और जे भैया नए होइहैं वीडियो पे, सूरज ब्लॉग कॉमेडी पे, उनहु मान के चलें, चैनल का सब्सक्राइब करिहें। चैनल वो हमारा बता दे। अरे भैया सूरज प्रीति ब्लॉग, ई प्रीति के चैनल आटे, जौने पे ब्लॉग आप सबका मिले। बाकी इधर जौन आटे हमरे घरे के ई सब नजारा आटे, जान लें। हम अपने घरे आ चुका ही आज। अबहीं थोड़ी देर में पहुँचब दीदी खिया, जहाँ की फिर वीडियो शूट होए तो आप सबका दिखाउब। तो आप सब जौन आटे दबाए के वीडियो शेयर करें, ताकि हमहू को लगे कि आप सब बहुत सपोर्ट करत हन। वो केका प्रीति का सपोर्ट करत हन कि ना, आज यही में पता चल जाए। तो भैया रे, अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।